अम्मा सुनबे? का भा रे, कुछ भवा है का? अरे अम्मा सुनबे, भैया से कहा थी ना, जब कमवा पर से आयो तो समोसा लेत आयो तो। अच्छा, और का कहत रही? और कुछ नहीं कहत रही। ओके बाद भैया कहत है, ठीक है, जब कमवा पर से आई हूँ तो लेत आई हूँ। अच्छा, हमरे पीठ पीछे ये कुल करत ही? अम्मा, मोरी बतिया सुन, अब्बे जब भैया कमवा पे जाई, तो अइबे करी तोसे मिले कि अम्मा जात हो कमवा पे। तब तक कहि दिहे, बाबू जब कमवा पर से लौटे, तो हमन खरतिन बिरयानी लेत आए। ठीक है, पहले आवे तो दे। अम्मा, मैं जात हूँ काम पे। काहे गुस्साने है अम्मा? भेजबे नाहीं कि बाबू सही सलामत चले जाए कमवा, पहुँच के फोन किए कि पहुँच गए हैं अम्मा। अरे बाबू, माई कहाँ कुछ रहिगा कि माई भेजी तब तू जइहो। अरे बेटउवन के सदिया कइ दो ना, कुल पतोहियन का होई जात है। पतोहियन का पहिने के मना कहत है, पतोहियन का खाए के मना कहत है, पतोहियन का टहरे का मना कहत है। माई का कहाँ कुछ मना कहत है? माई के तो न पहिने के मन कहत है, न खाए के मन कहत है, न टहरे के मन कहत है, कुल वही पतोहियन का कहत है। अरे, आइ जात ही ना जब, एकदम नरक जिंदगिया कइ देती। अरे अम्मा, ऐसा काहे कहत है? तोरा का पहिने ओढ़े मन कहत अम्मा? त मोसे कहो, मैं तोका लइ देहूँ अम्मा, टेंशन ना ले। मोरा का पहिने ओढ़े मन कही बाबू, वही तोरे मेहररुआ कहत है, वही के लइ दे। काहे ऐसा कहत है अम्मा? चल लइ ले जौन तोरा मना कहे पहिने का, चल खाए ले अम्मा जौन तोरा मना कहे खाए का। ऐसा ना कहो अम्मा, चल चल लिया चलो तोका।